टुनटुन्ना, सुनो बावरी बिन्ना, टुनक टुनक टुनटुन्ना, सुनो बावरी बिन्ना। का करत है तन्ने हियाँ? वीडियो बनावत है, वीडियो। वीडियो बनावत क्या? पेपर चलत है माई, तो वीडियो बनावे हियाँ आया हा? तनिक बना लेवे दे अम्मा। चले चलो घरे, जैसे पूरा काम पड़ा बा, पेपर चलता है, वीडियो बनावे आए हा, आगे में खड़ी होई के। तनिक बनवे दे। घरे चल, जल्दी घरे चल, चला तीनों जनी तोहका सबका बतावत है, चला। चला हो बैठिया। हाँ, चला। गए तनिक बनावे वीडियो, बनवे ना दिहिन। अपनो आए के बैठी यहाँ, हमका सबका काम बताए हैं, चला काम करा। काम हम कुछ तोसे सबसे कुछ करवाते ना है, हमें इनसे कहिए जा सब कर डावा। करे तो ननका भुआं से जहिया आके बैठ गया, काम हम ना दिखाता है कुछ। का करी बतावा? हाँ। काम ना सुझाता है कुछ कि हम कुछ कैली? ना। एक जनी जा गोबर काढ़ के लेके आवा, ऊपर ही पाथा, ठीक है? एक जनी जा बर्तन लेके बर्तन धोवा, एक जनी जा झाड़ू पोछा करा। उठो बहुत जल्दी जा हियाँ से। ये करिए, ई कहू हमका जिन कहू। जा तू कैला। जा। इहू के जा कहा, हम तो ना करब कुछ। हम तो करे थे नहीं, इनका कहा। भगवान केहू को तीन तीन बिटिया ना दे, वो इतनी बड़ी बड़ी ना, केहू को बिटिया ना दे। तोहरे कस बिटिया जेकरे हो जाए ना, ओकर जिंदगी बहुत भागशाली समझे, तीन तीन जनी यही। हाँ, तबे तो हियाँ हुआं खेदत है, हियाँ बैठत हिया, हुआं खेदत है, हुआं बैठत हिया, घर में सारा काम पड़ा बाटे। इतना नीक नीक हाथ गोड़ लाइक काम है करब तोरे हियाँ आइके। बकवास ना करो ना बे, डंडा उठा ले, चली जा, तीनों जनी तीन काम बताई ना, हमरे हाथ तो ना पूरा काम करे। जा तू सब गोबर ओबर पाथा, छी। का करी? तोरे खिया इतने दिन रहे पोए खियाए, जहाँ कह देबा तू हुआं पोए खियाई, जिंदगी हमारे ऐसे चली जाए। तो का करे तू लड़की के जनमैलू, बेटा न भवा तू। पैदा तू ही तो करू हूँ। तो काम करके डाले रहे का अपने हो सकत गढ़ के डाले हो। तो का ना काम करे का, जा चली जा अपने घरे, अच्छा बियाह यही रहा, यही रहा, पैदा के है बाटू बनाई के खियावा। अब भाई खियाओ तो खाओ तो दोनों हाथे ही रहबू। यही सौरे तोरे घरे तोहका ठेकान ना मिला, समझू कि नहीं? ये सौरा काम करे चाहबे न करबू कि वैसे झूड़ी चमरी ना तोहका लेके डोए। हम तो ना करब बिल्कुल। जिंदगी भर करत, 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 करत हमार देखत है हाथ होत एकदम करियाई गवा। कहाँ करी? करे तो ना करे, ही साथे तन्ने बौरानी है, हाँ? नहीं, ना करब। ना करबे तन्ने? ए माई, ये देहन देखा जवान जवान होई गया, शर्म आवत इज्जत से उठ जना बेटा, अंदर उठा ले, मैं झाड़ देब, समझ लो, भैंस कहत ही। का कहा? हम वो तो ना करिए, वो तो ज्यादा हमके, वो तो लाइसेंसी होई गया ना, करिए, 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 नहीं टूट के चली जाइए अपने घरे। आ तो का सबका कहबे, तू तो यही बाटू हमारे खपड़िए पे चुरत गया, हाँ। जा गोबर पाथ, जा भाई, जा तो काम ना करा। बढ़िया है। उठ जाओ दोनों जने, जल्दी इज्जत से काम कर लो ना, देख ले, उठाओ डंडा, कितना मैं होई। सबे जा काम हम करा। ना करब। का कहती है? अम्मा, इनका पैदा करत हमहू काहे काम करी? तो उनका बियाह कौन कह दे, अपने घरे ससुरैतिन होई गए हैं, तू सब तबे ही बाटू। तो हम तो ही रहबै। तो रहबू था ये सब। सबे तो अपने ससुर हम लोग करब फिर अपन। जाइए तो इतनी बड़ी संतापी है हमारे घर में कि हम आई जाते संताप ना कामे ना हो इनका। आइन तो तोहरे बहिन। तुहिन पैदा करू, जहाँ से लइया सबका वापस कई आवा, जहाँ से हम अकेले रहबे, कुल काम धंधा कुल करब। ऐसे हम कर लेबू। उठ रे, जा उठ के कर काम, गोदी डंडवा का होई गवा। दोनों मिली उठ जा ना, झाड़ देब, जा उठ यहाँ से जा, तो जा उठ, उठ। पूजा रहो नहीं के पूजा ना जानी। बढ़िया, आ बैठी, हम तो बतलाई ना दोनों काम कर। चले जाओ ना बे, मार तो बुकलो झर जाए तो है पूरा, बता देता ही। ऐसा तो माई केहू के ना हो। भूख लगी है इतनी तगड़ी से कि पूरा पेटवा कौआत है। आ इन्हन का जनी का करता, अगर हम निकलता ही नहीं आया है। ए, एक जनी है, उन्हू ने पान हुई हुई। कहाँ गऊ? अरे सुनाता है कि नहीं? का है? का है नरदात है? बतावा। उधर करा हथवा गोड़वा। ये तू तो ऐसे झटका मटका कैसे? कुछ बनायो ना है खानो? कुछ नहीं बनाए, हाथ ही नहीं इतना उठाता। आटा उटा सानी नहीं पावत है। हूँ हूँ जिन करा, जाता पतोहिया के देखता। कहाँ के बेटौना हमारे? गा होई कतहूँ, केहू के लगे बैठ के गप छप मारत होई ही। तो खाना ना है बना ना? हमरे बस के ना है तोहार खाना ओना। तो का बस देखा बैठ के ऐसे। का देखा? सुना, जाता बुढ़ऊ, तोहिन बनाई देता मोट मोट, इहे हथवे ना उठ काम करत, का बताए, नहीं बनाई, रोज नहीं देत रहे का? दिमाग ना खराब कर, बेटौना के बुलाओ हमरे पास तू, हम तुरंत जाब अपने समधियाने, वहीं खा पिए एक आध महीना रह, तू जा भाड़ में ही, रगड़ा ही, नकली कुरा। एक आध महीना रहबा। और का, हियाँ तू जाई जाई, तू खाना खिला नहीं पाएगी, मैं चला जाऊंगा। अच्छा, चला जाबा, इतना दिन खवाया, बुढ़ाई दाव चला जाबा समधियाने, आज समधियाना बन गवा बात है। बुलाओ बेटा, उन्हें बुलाओ, जबान हम काहे जाई बुलावे? सुना। बतावा। तू ही बैठी रहा। हाँ। चाहे बनाऊ, चाहे जिन बनाऊ, भाड़ में जाऊ, हम जाते अपन पेटवा हेर के लेके आई तो बताई थी। हाँ, तू जा, हम चलते ओलरे। ओलरा, मरा ही जात ही। केसो भौजी, भौजी। का भैया? कैसन बोलाए रहू? अरे भैया, ई बरे बोला रहे, हमार पूरी रात लाइट ना आई। लाइट ना आए, बहुत दिक्कत होए ना, कैसे सोऊ फिर? अरे, ऐसे मच्छर काटत रहे ने, करवट और करवट, हम कहे ई बरे बोलवाए। तोका मिस कॉल कई देख रहा थी। का करी भैया, हमरे के हम नंबरवा रहन, बहुत हेरे, पाए ना तहार नंबरवा। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक बा, हम तोरे मोबाइल में अपन नंबर सेव कर दी। ठीक है, सेव कर दे। बोला दे तू तो हम रतिये में बनाए देता है लाइट, ये 12 बजे रतिये। हम कहे भैया इतनी रात होइ गया, ना आवा तो हम का करबे? अरे हम खाली बाटे, मेहरारू हमारा बन ना गया नहीं है रे। वही मेहरारू के चलतन तो हम ना करे, हम कहे हम अकेले रही थी, जब भी बोलबो हम आई जाबे। ठीक है भैया, ठीक है, आप करा करब, आया माँ बनाई जा करे भैया। चली बनाई दी? बनाई दे तो सही रहनी, नहीं आजो रतिया भे ना सोए पाउबे हम। चला फिर बनाई दी। चल। कहाँ बेटवा, हियाँ कहाँ खड़क जाता है दूसरे के? अरे इनके गड़बड़ है, इसको बनावे जाते हैं। का गड़बड़ है? लाइट। लाइट? हाँ, हाँ। तू लाइट बनवा जाता है? पगला गया है का? अरे बाबू, का भवा, बनाई देई है तो? करंट सरंट मार दे हमरे, कोई बेटवा है। अरे बाबू, जो करंट मारे तो हम कूदे ना, उहाँ चढ़े, उहाँ तार ना बा, तई कैसे जोड़े के है बा। जोड़े के है, तू जोड़ ले। अरे इतना सहुरवा ना बाटे। एक काम करा, चला हम बेनवा हाथ देते, सोई जाए, लाइट वाइट ना बने। ऐसे ना बोला जाता है। देखा कैसे बोला करता है बाबू है। फोन आवता है। सुना बेटवा तू, हाँ। लाइट खबरदार ना बनउबे, दूसर मैकेनिक बुला दे, बना दे, तोका करंट सरंट मार दे, हमका तोका कहूँ चला गया है, चला पहले। बनाई दी हम होते ही चला करा। नहीं, लाइट वाइट ना बने। तानी के दरिया काम है बाबू, ऐसे बतावा। कैसे रही है बताओ? हाँ। देखा था इतना तेज गर्मी है, कैसे रही है बताओ? पतरा घर बाटे इनके। बेनवा मैं हाथ देता ही बस। बेनवा एक बात है ना, गरमत है बस ना। कब तक हमके तू बतावा? सवेरे सवेरे सुना, अब वही माई देख लिया तो का कुटबो करिए ले जाके। तो ऐसा करा तू बेटवा, चला, चला बस। दिमाग ना खराब करा हमारे। एक तो तार माई कुछ खियास पियास नहीं आज। चल त तनिक बनाई दे भैया, आवा। हाँ, तनिक बनाई दे, उनका कहा दे। बनाई क्या, हम ही बैठा तई। आय बुढ़वा कैसे के यहाँ ये? एक काम करा भौजी, तू घरे में रह, हम भाई आवत है, देखिए कहता खातिर लिया जाता, लौट के आके बनाई था। आया फिर भूले ना भैया। हाँ, ठीक है। हाँ बेटवा, बैठा आवा। का बा बाबू? एलसी मिला, एलसी। एलसी तो हम मिलते ही, कौन नया नया आए? खाए ओए के नाहीं दिहे यहाँ आज। खाए के ना दिन यहाँ? नहीं। ये बेटवा बहुत हाथ उठत ना है, कैसे बनाई बतावा? रुकी, राम जाते दवाई लेके आवे। जाए लेके आई? नहीं बेटवा। हाँ। हमका तोका चले क्या तोरे ससुरारी? इनका ही छोड़ा, पहले जाइए दवाई सवाई ले, इनके चक्कर ना पड़ा। देखत है बेटवा, ऐसे बोलत हन बुढ़ाई दा, हमार हाथे नाहीं उठत बा, हमहू खाए खातिर तरसत हई। हाँ, बतावा, हम तो हुआं चला जाए, ये कैसे खाइए? ये अपन ही मांग जांच खा लिए, चला। मांग जांच खाए देब, देखत है। एक काम कर, परेशान ना तू, हम घरे वहीं जोन बगलिए अपने भौजी हैं। हाँ। घरे उनका लाइट खराब रही है, उनका सहेज देबे। ठीक बा बेटा। खाना पीना बनाए पहुँचाए देंगे, ठीक है? ठीक बा, तब कौने दिन लौटबा लियाई के? एक महीना। एक महीना कैसे रहब? आज ही जा, आज ही लियाई के आवा। देखा बेटवा, हम जाब एक महीना पूरा रहब, तो लियाई के आउब। देखा, एक महीना जब कहता ना, तो माई हमहू जाब फिर। एक महीना नहीं रहे बना कहा था ही, आज जा, आज लियाई के आवा। तोहार बात पूरी जिंदगी माने है, लेकिन आज ना माना। अब तोहार का जाऊ ना बेटवा, तू जा पतोहिया के लियाई के आवा। ठीक बड़ा, एक काम करा, लाओ पैसा वैसा दे। अब पैसा का एक मना कह दिया, बिदैया न करिए। समझी न मरे। ई बेटवा बुढ़वा पगलाई गवा बा, छठियाई गया जैसे। ससुरिया तू अगर बजाई के। जब हम बहुत हियाँ उबियाई है, खूब घूमा टहरा, खूब इच्छा से, जब इच्छा पूरी हुई है, तब हियाँ लियाई के आओ, पतोहिया। चला ठीक है, घूमा टहरा, एक काम करा, पैसा। खेत सींचे के बाद चला आया तू जल्दी से। पैसा बहिन आया भाई, जाती आधार कार्ड से निकलवाओ है। हाँ। तू ही मिले बहिन, ये कुछ है ना, या, जेबा खाली है भैया। आधार कार्ड से निकलवाओ। पहले ही बताओ बेटवा, कैसे जइही फिर उतनी दूर तलू के पैदल ही जइही? पैदल ना चलेंगे हम, ही ना काहे परेशान होता है। तो तू जात है? अब जाए के परबई करे, अकेल जात है, जल्दी नहीं, इतना भीड़ चलती है, कहूँ भुलाए उलाए जइहे तो और लौटू न पाइए। और? तो फिर लिया के लौट जाओ आज। जा फिर, इनका छोड़ा जिन। ठीक बा, इनका दिमाग होई गया, सनक ही गया है। ओइसे चलब गंगा जी। अच्छा। फाफामऊ नहाए। फाफामऊ ना जावा जात। तो? प्रयागराज महाकुंभ में जावा जात है। बेटवा लियाए जिन, जिन जाया ना तो बिना बाप के रह जाता। ना इनका हम लई जाब, हाथ पकड़े रहबे। का पकड़े रहबा? देखत नाहीं है कितना दंगल होत बा, चलइ जइहीं त हम सब होई जाबा, फिर खेतवा बरिया जौन देखत रहे, साँड़ रात भर हाँकत रहे, उहो केहू ना हाँक पाए। रुक जा, रुक जा, समधिनिया हमार बहुत कहे रही है, हमका थाम के रखे। बेटवा, झोला झंडी ले चली ना, ऐसे चली? एक काम करा, अब ऐसे न चली जाए, पैसा वैसा हबे ना, झोला झंडी का करबा लइके? उधार लेहे ही। जब पैसवा निकला तो वही झोलो झंडी मिल जाए। चला, एक काम करा, जाओ वही परोसवा ना, जेकरे ये बेटौना का रहने, लइटिया बनाओ, ओका बताए दू, मेहररुआ तोका खाना दे दी। आ जात है तो लौट आ, जल्दी से आया। अब बेटवा लिया के लौट आया। ठीक है, ठीक है, जल्दी लिया के, असल में मेहररुआ बिना हमरो मन ना लगता है। हाँ बेटवा, जा लिया का, दू रोटी बनाई, हम खाबे। थक गए यार बेटवा। बैठा वहीं। जीजा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते बाबू। अरे नमस्ते, नमस्ते। नमस्ते बाबू। ला, ला, मिठाई डब्बा ला। जा, जा, बैठे। बोला, बतला ले अपन। और सब बहन मस्ती है? हाँ, ठीक है। पढ़ाई वढ़ाई सही चलता है? हाँ, ठीक है। कौन क्लास में पढ़ती है? हाई स्कूल। हाई स्कूल? हाँ। पेपर ऊपर नजदीक आई के बाटे। तैयारी उयारी चलती है कि नहीं? हाँ, तैयारी चल। टेंशन ना लो, हम तैयारी करवाए दिए तोहार, ठीक है? अब आए ही हम तोका पासे करा के जाबे। हाँ। पेपर ऊपर दिए। अरे, अरे, नमस्ते। अरे, नमस्ते, नमस्ते। अरे, तई बेटा, बैठा। और दामाद जी भले रहा? हाँ, हाँ। खुश रहा, खुश रहा। और भले रहा? हाँ, एकदम मस्त रहे, मगर हियाँ आए और खुशी मिलती है। चला, बहुत अच्छा, हम तोका लगते रहे, तू आए गया दामाद जी, बहुत खुशी होता है तोका देख के। कहाँ गए हैं? गए हैं कतहीं अपने सहेली से बतियाए, मिले जुले। सहेली से? हाँ। चला ठीक है। और बताओ, घरे के तो बाबू सब ठीक है? बाबू तो आए ना? आए ना, अम्मा है, ठीक है। चला ठीक है, गाँव देश का हाल चाल सब ठीक है? एकदम सब चकाचक है। एक बस जरा पानी लेके आ जा, लाग दे। बतियावे। अरे जीजा आया, जीजा यहीं रही है, पानी नहीं लाग दे तो पानी नहीं पिला, इतना दूर से चला आवत नहीं। जा, हम ना देबे पानी। जरा तो लेके आ पानी। हम ना जाब, हम जीजा से बतियावे। जा पानी नहीं लेके आवा, दामाद जी अबे यहीं रही है, ठीक है, बतलाऊ जीजा से खूब। अरे अम्मा परेशान ना हो, ठीक बा, हमरे पियास ना, ये दोनों जने से खाते पिए पूरे रस्ता आवत है। अरे दामाद जी भले खात पियत आवत है, लेकिन हमार का फर्ज बनत है, मैं दुगरा पानी जरूर पीबे। परेशान यार, हमरे घर आटे हम बैठा ही, अब पियब ना पानी उनी का दिक्कत बाटे? नहीं, पानी नहीं पीला। जाबे ना, हम रही ना बाटे। हाँ, ठीक है। खाना सब करब। हाँ, ठीक है दामाद जी, रहा। तै इधर आओ, बाबू उधर चला यार। अरे यार, इधर आ, कितना जगह ले बैठा। अरे का तू दामाद जी, समधी गिरा। ये साला हमका तोड़ डाले सो समधिन। सही कहा था। मारी ना हो तो एक बाढ़ के मारी था। सही कहा था समधी जी, दामाद जी एकदम वहाँ चला घर में तोका पानी दाना कराई, आ देखी तोर कहाँ लाग गबा तेल लगवा देबा। चला। का दे सड़ुआइन, अउतू ना हमरे किहाँ घूमे? जब अम्मा पठइहैं तब तो आउब। अम्मा का पठइहैं, हम आई अब चला लिया, तू हम चल दे, ठीक है? नहीं, अम्मा डटिहैं। डटिहैं ना, हम बतिया लेबे। सुना, दीदी तोरे आए बाटे, उनका ही रहा है, एक काम कर, अब कि तू चला तोका हम घुमाए टहराए दी। ठीक है। चलबू ना? हाँ। ऐसे तोका हम पेपरो दिलाए दे, चल के हमरे किहाँ से नजदीक पड़े सेंटर पर। ठीक है। ठीक है ना? तैयारी हो जाता बढ़िया से। हाँ। हम बैठे। नहीं, हम यहीं बैठब। नहीं, हम हट जा। परेशान न हो, इधर आओ, तू बैठ जा इधर। अब ठीक है? हाँ। हाँ, तो कब आया हो तू? अबे, अबे उतरे ही राजधानी एक्सप्रेस से। अच्छा, जाम वाम तो बहुत तगड़ा लाग है। हाँ, जाम लगा। तो कैसे आया है तू? पैदल, पैदल आवत ही। पैदल से ये जल्दी चला आया है? का करी, तुम तो इंतजार करत करत दिन दोपहर कैसे कटता है, पता है तोका? अब तो दू जनी का करती है, पानी वानी दो कि नहीं? पानी वानी ना दे सकता है। तो जीजा लगे हमार प्यास बुझ गया, कैसे देखिन के पानी का कर पी के। अच्छा, हमरे बहनी तो बतलाए आया है। जब तू ना आया, का करी? बतियाई ना। बुला ना सकते हमका? कहाँ रहू, हम देखाते ना रहू तो। ए नहीं, दोनों जने खूब बतलाता, का बतलाता हमरे बहनी से, हाँ? कुछ नहीं बतियाते, तोहार घरे आवे तो मने ना का, यहीं रहा, दोनों जने हम लिया के जाते। अच्छा। चला छोड़ भाई। कहाँ ले? छोड़ा पहले हाथ। आ, दोनों निकल, निकल, जल्दी निकल, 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 निकल। ना निकला। आज निकल आया, जीजा से अपने बतलाए डावती हैं, शर्म लिहाज ना बा, उठ जल्दी। ना उठा। एक काम करा, सुना, जा तू पानी लेके आओ। अपने घर में पानी ना पिए रहा का? अरे हियाँ पियम ना, पियास लग गई तो उसे की चाहेंगे। हमरे बहनी इसको बतलाते तो शर्म लिहाज ना बना एक पैसा का। एमा कौन शर्म लिहाज वाली बात ये बतावा? सड़ुआइनी से तोहार चिपक के बतलाए जात है। देखा साली आधा घरवाली होती ना। हम का वही? तो पूरा हो। हम पूरा ही? हाँ। कौने कहती सही पूरा? वही दिमाग ना खराब करे हमार। तोहरे दोनों जने के शर्म ना आवत है? काहे शर्म आई? उठ जा जल्दी से, उठ। हम ना उठ, उठ कहत ही। ना उठबो? जा, जा, पानी लेके आवा, इनका सबे हम बतावत ही। कहानी एक ठी। कहानी बतावे आया है, अपने घरे कहानी बतावा करे। चला जी, तोका खेत दिखाई आई। चली नहीं, फिर चल। दीदी तोरे यहाँ किचाइन करिहैं ना। हाँ, चल। चला आवा। कितना दूर लइ चलबो? अरे, ज्यादा नहीं। बाटे। अच्छा। चला जीजा, ये आटा हमारा। सढ़ुआइन, ये आटा है खेतवा? हाँ, देख लेत ना। अच्छा। एकदम चकाचक बाटे खेती तहार। हाँ, चकाचक। एक काम करा, तू दोनों जनी चला हमरे खिया। अम्मी जाए दिहीं तो चलब। अम्मी जाए दिहीं तब जाबो? हाँ। हुआँ चलबो दोनों जनी ना, बहुत अच्छा रहे, ठीक बा? अब लेकिन कैसे चलब? अरे, हम अपने गाड़ी से लियाई चलब ना, तोरे खातिर फोर व्हीलर मंगाई दे। हाँ, मंगाई दे, तू मंगाई दे। तू काहे कुछ नहीं बोलती है? का बोली? तू सोचत हिया का? नहीं। कहा दई, हमरे तरफ मेला लगा हो महाशिवरात्रि के। हाँ, तोरे कहते आउब देखा जीजा। अउबू ना? हाँ। ठीक बा, तो मत चाट चाउमीन गोलैया ओलैया खरीदब तोका से, ठीक है? ठीक है। और सुना, होली खेले तू हमरे खिया अउबू, हम तोरे खिया आई? नहीं, तू आया हमरे खिया। हम आई? चला ठीक है, तैयारी बनाई रखू, हम आउब। हाँ, ठीक है। कहा तई सढ़ुआइन? तो और कुछ देखाबू? चली अब। नहीं, और का दिखाउब, चला। चली? चल। दीदी तोरे इंतजार करत होइहैं ना? हाँ, इंतजार। आवा। कहो। हाँ? वह देखा था उनका? अरे! ध्यान से देख ले। अरे, ई लौंडा यार, हम पहली बार देखत हई। वही तो, के आटे इतना खेते खरियार में कौन घूमे जरूरत के है? तुरंत चला तो। तुरंत चला, इनका बताई हम, आ जावा। तो वारा नेहरा कह दे क्या है? ए, दोस्त, ये ठेल देता। आवा। कागज खेतवा में झूरे ललवा के। कहा ते सढ़ुआइन? हाँ? बहुत तेज काहे भागत है? ओए, कौन है तू? के है सढ़ुआइन है? पता नहीं, हम ना जाने। अरे, इतनी जल्दी पलट गए? कहो ए, हमका भूलियो? हम तोका जनबे ना करे। अयो, कल स्कूल में मिले रहो हो, पेन मांगो हो, भूलियो? ऐसे पूछा, ऐसे पूछा। और बाकी जोन जाए, जाए, चाट, चाउमीन, घूम उठारू, भूलियो? नहीं, नहीं। ई जोन पहने आए का हमें दिलाए, भूलियो? ए, और इनका देखा। संभाल के बात करा, ठीक बा? ये हमार सढ़ुआइन है। चुप बे, ये मेरी गर्लफ्रेंड है। का कहा था सढ़ुआइन है? हाँ जीजी, हम सही कहा था। सही कहा था, हैं? हाँ। मगर तू सब इतना भोली भाली लागत हो, लागतो ना है ऐसन। ए, पीछे चल। ए, जबान संभाल के बात करा, बता देत ही। पीछे चल। चीन्ह न पहचान, बड़े मियाँ सलाम, पीछे हट जा। ठीक बा, हमार सढ़ुआइन नहीं। तो सढ़ुआइन नहीं, हमारे हुए हैं। अरे होइए तार होइए। अरे यार, बाद में निपटा यार। अरे जाए दे, हमार जीजा है। तो जीजा हैं तो इनके साथे घूमबे? ना। खेत दिखावे यार। अरे ये खरारे खरारे कहाँ जा रहे थे? अरे खेत दिखावे यार। पहले बात सुना। और सुना दोस्त, इसका जीजा है, थोड़ा जाने दो। अरे यह है कि इनको समझा दो, सढ़ुआइन बना के रखना, सढ़ुआइनी तक नाता रखना। जीजा है, चाहे जौन हो निपोरी, आखिर हैं तो लौंडे। हैं तो लौंडे, लेकिन इनका स्तर गरमाए के ना चाहिए। बतावा, जीजा घरे तू जाती है का? हाँ। जीजा घरे तू ना जाए के है? तई नहीं जाए क्या? काहे ना जाइए, ई बतावा, काहे ना जाइए? कल के दिन गए जीजा खिया। हाँ। मान ला खुदा न खास्ता तोसे पट गए तो हम रड़ुए मर गया। अरे यार, इनसे तो कौन रिश्ता बा? एन हमार गर्लफ्रेंड है। तो होइए गर्लफ्रेंड, जब रही होइए निभाए होते। अबे वहाँ इन कह देना वही, इनसे पूछ ले। पलट गया कह दे। का कहा था ऐसे? सही कहा था जीजा। सही कहा था, एक काम करा, हम कसा एक जाए थे बस। एक हमारे तू मार खवासा, सीधे समझावत है तोका। ना मैं देखा था, उतारब तो एको अच्छा, जाए दिए। भूमि में ना गिरी। जीजा निपोरी बना है। छोड़वा ना, चली। हाँ, चला जीजा। सुना, ए, हियाँ आओ पहले। अरे, वो हियाँ खड़ी बा। जीजा घरे ना आ जाए के है। हम तो जाब। जाबो, दांत तोड़ दीन जाए भाई, तुरंत तनके। तू उनका समझा ले, उनका हम समझा दी नहीं, जीजा घरे ना जाए के है। तू सबे मुँह नोचवा, ऐसा मुँह चोर ऐसा लगाई मुँह चोर ना वही, इनका राशि कही। अब खो रहे यार। ए दोस्त, कहो तो निकाल दूं। जीजा आया, इनका जीजा की तरह रहा, रिश्तेदार है यार। चला, चला जीजा करे। बात क्या है, हमारे जीजा हैं। चला। क्या जीजा का हथवा तू पकड़े जात या का? दूर दूर जा, खोज जाए जाना। हमरे रहते हो। चला जीजा, इनका सब बहस करे दे, चल। हाँ, चला। जीजा घरे तोका ना जाए के है। जा भाई। कितना बदतमीज है यार, तुझे मतलब रिश्तेदार का कौनो कदर ही ना है तोरे। चला जीजा। गरमाया ना तुझे हमसे बता देते। रुका, रहा दिन काम गरमुआइन दे। रहा दे। रुक जा। जीजा आओ चला करे। हैं। बार बार तू हथुआ जीजा पकड़े लाओ, पकड़त ये है। रुक जा दोस्त, आइंदा कभी आना तो इस तरह लेके घूमना नहीं, नहीं तो इतना फट्टा मार दूंगा कि दिमाग सही हो जाएगा। ए, हमार सढ़ुआइन है, ठीक बाटे? हाँ, सढ़ुआइन है, ठीक है, लेकिन हमार सबे का गर्लफ्रेंड नहीं। अच्छा, जा, ठीक है भैया, ना जानते रहे, जा। जा। चला जीजा घरे। चल। और अब दोबारा दिखाई ना पड़ू, और इनके किए जाओगी ना तो दांत तोड़ दीन जाए कॉलेज में आए के बाद। तोहरे कहत है, हमारे वाली मान गए, हमारे वाली ना जाए, जाओ का रोका ना गए। रुका, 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 रुका। अब का भा? सुना। हाँ। तोहका ना जाए क्या है? उनका जाए देखो, उनका जाए दो। ठीक है ना? और सुना, इनका ना लइके जाए, उनका लइके चला जाए। काहे? ऐसे का। हम दोनों जने लइके जा। तोहका समझाए रहे हुए का ना? ठीक है। हाँ, जा। और कहू दांत तोड़ दीन जाए। चलते हैं भाई, बताओ तोका। आवा, आवा, सढ़ुआइन बैठा। हाँ। जानत ना रहे तोका से कितना बेदर्दी है, लइ जाके मार खाओ, बुनो हम जाबे नहीं कहीं तोरे से एक साथे। अब का करे जीजा, आइ गए तो हम लोग। बताओ, हम हैंडसम ना ही? हाँ। तो हम इनसे बतिया ले हो, तू का जरूरत है उनसे? का बाबा, का बतिया भाई? हाँ? का बतिया भाई? का बताई तोका? नहीं, एक काम बताओ। कर, तैयार हो, चला घरे। काहे का? अच्छा, ये बताओ, कहाँ गए रहे हमारे दोनों बहनी के लिए आई के? बहनी के तोरे लई गए रहे ना? आरती उतारे। आरती उतारे? हाँ, हाँ। अरे, आरती तो घरे रहे नहीं, उतरवा ले होते, हमहू देख लेइत। पूछा इनसे कहाँ लिया के गए रहे, पूछा। कहाँ ले ना दीदी, चल जीजा, खाना वाना बनावा, भूख लगा हमके। कौनो बात जरूर लिया। ना, ना दीदी, कुछ नहीं। कुछ तो। ना। तू बतावा, ये तू अच्छा, तू बतावा। ये सबे तहा बहिन है ना? हाँ। हमार सढ़ुआइन है। हाँ। साली वैसन आधी घर वाली होतिन। हाँ। इनका से एक दूसरे से का जरूरत है पटे, हमसे ना पट सकतीन। ये सबे लौंडा पटाए बाटिन। हमका मरोबो भर लई जाए कोना से। ठीक काम करें, चले तो ना दोनों जने। ठीक बाटे, वो तो जब जे आग खाए ना खुदे पता चले। अम्मा। का है दुलहिन? तोहरे बेटौनो कहेन हमार लाइट बनवा, का 2 दिन होइ गवा, रात भर लड़कन हमार ना सोए ना हम, उन्हें सहारा हमहू परी है। पहले बैठ जा, बैठ जा, बैठ जा दुलहिन, बैठा। बैठा ते अम्मा, वो हमके जे पूछे आई। बताए ना दुलहिन, तोहरे उहाँ से जब आएन है, गएन उनकर बाबू लियाई आएन, तो गा दुन्नो जने आना ही पतोहिया के, यही हमार हथवा ना आए उठा दुलहिन, बनाई खाए ना आए पावत है। 2 दिना होई के दुलहिन अबे अउबे ना आए। का भा है अम्मा? पता नहीं काहे उठत ही नहीं ने। हाँ, तो बताए हो तू फिर हमका? का बताए दुलहिन, शर्मौ लागत रहा ना, अउ गहन 2 दिन होई टिकान, चली के चलबू दुलहिन हमरे साथे? काहे ना चलबे अम्मा, उन्हें सहारा हमहू परी रहे। चल तू तो लियाई के आवा, जे देखी का करत हन बुढ़ान। चला चली अम्मा, चल। चला। हमहू कहे अम्मा हमार लाइटिया खराब है, नहीं भैया के सहेजे है बनवाई के। चल अम्मा, काहे बहुत पिछड़ी है अम्मा? का दुलहिन का बताए, 2 दिना होई गया खाए। खाए 2 दिना होई गया? और का, चले नहीं करा, चक्कर आवता हमरे। तू बता नहीं बता बेटा, वो ना बताएन का भाव। का बताई ही उन्हन बेचारे। रहा तू जैसे अपने दुआरे हमका बेइज्जत करावत या ना, इनका तोरे दोनों बहनी के लिया के चलब अपने किया, अपने गाँव के लौंडन सेट करवा के तोका बेइज्जत कराउब। तब तोका समझ में आए ना, ईंट का जवाब पत्थर से देब तोका हम। का बेटवा, तू अकेले बैठा है? बैठा, तू बैठा। तू अकेले बरबरात है, का का बरबरात है? बैठत है, तोरे बाबू किधर गए? बाबू? हाँ। का बताई, हम अपने मुँह से कहीं ना पावत ही का करता है यहाँ। इहू बेचारी के लिए आई का है, जो लाइटिया ता जलतिया कि ना? का जलतिया, मारे मार डाया गर्मी में, कौन लाइटिया जलतिया का है? आ जाऊ बिहान, आ जाऊ। हमारे घर खाली रहन जाए, रहे के रहन तोका। आए तो माई तो अकेले रही ना। तोहर बाबू ये चुप रहा, चुप रहा, चुप रहा, तोहर बबुआ एकदम छठियाई गए। कहाँ है न उनका बतौबा के उनका था? देखा हम कहीं ना पावत है, ये बाबू वन जौन कुकरम हिया करता, का बताई, जाए तू अपने आँखें से खुदे देखा। ई नहीं लिया के घरे आई। ओ का हम जाबे नहीं करब, उहे अपने समधिन के चक्कर में पड़ा बाटेन। चला देख ले अम्मा। ओ पगला ना, तू पगला ना, कहाँ उधर ही जाई? यही कहन बैठा रहा तू, उ घरे के अंदर ना आया। चला ठीक बा, जाते देखे। जा, हमहू चलते पीछे पीछे तोरे। कहा तई? हाँ। अलुइये जौन बोए है। हाँ। अक्की जौन है, कौन कंपनी के बोए है? बहुत तगड़ा लहरा किया है पूरी अलुइये। ये हाइब्रिड है यार। अरे, बहुत दम है वहाँ। अबकी ऐसे हमरे घर वाले लाके कैसे लगाए देहेन, तब की बोए रहे अलुइया बहुत छोट छोट रही। अबकी डाई ओई डाई बढ़िया बोए। और एक काम करा समधी जी, तू जाया जिन, यहीं रहा, ठीक है? हमार आलू होई के बा, आलू खोदब, पूड़ी बनाउब, कचौड़ी बनाउब। अब कचालू चम्मच हमका खाए में का। अब कचालुओ बनाउब, सबेरे चाय कचालू खाए में मजा आए। ओकरे बाद मटर सस्ती भे बा, जाब 3-4 किलो मटर लेत आउब, खूब खाया होया। तू बहुत दुबरा जाता है। अरे पूछा ना, जौन बुढ़िया मिली है ना कि भगवान ही करे उनका। अच्छा, का बा समधी जी, खाना ना नाहीं बनाउती का? नहीं था, बताए, हमार लूला पिरात है, गोड़ कहूँ हाथ। हम तो कहे हुई ना छोड़ के चला आए, कहे जाते एक आध महीना समधिनी के यहाँ घूमब टहरब, भाड़ में जाए हुई, मरे हुई, चाहे खाए पावे, चाहे बहुत अच्छा करे समधी जी, कौनो बात ना ना, अच्छा करे तू चला आया। अब तू रहा, खाया पिया, तनिक बन ठन जाए, मोटा जाए, तब जाया, ठीक है? हाँ, हाँ, सही कहा था। हाँ। देख ला, माई, देख ला इनका। बहुत बखान होत बाटे। पहले देखा कैसे लेटा है। भगवती गाड़ू कैसे चपक के बतियात है। हाँ? का भवा? बेहोश होई गया, उठत है नहीं, लियो के कखी। उठत है नहीं। ए बेटवा, तू बैठा। नहीं उठा। तू पहले बैठा। अरे का बा समधिन, काहे बिगड़ी आवा, बैठबू, का हुआ? का भवा, का कुछ अरे नहीं का भवा दामाद जी? ए अम्मा, बतावा दे। बतावा। अरे बोलू, देखा भाई, वो ना गुस्सा आ जाई। का गुस्साई जाई, का समधी, तोहरे शरम लाज नहीं ना? अरे काहे ऐसे बोलत यहाँ? पहले बात सुना, काहे ना बोली? का भा बताउबू? का भा, तोहरे शरम त लागत नहीं रहन, एके लुही परी है, हाथे हमार हाथ नहीं उठत रहन। ई बुढ़वा तोसे नहीं बताए कि उनकर हाथ नहीं सही है? नहीं समधिन जी, ऐसे कौनो बात नहीं बता ना, दमादो जी कुछ नहीं बताएन, दमाद जी आएन, पानी उदाना न करेन, बिटिया के लेके चला गएन खेते में। एक बिटिया हमार इनका हेरत ये है, का करी, अबे समधी जी काहे नहीं कहत रहे आलू उल्लू देखावे हुए यार, और ऐसे कुछ बा ना है समधिन जी, जितना बिगड़त ये है। ए सब जब से आई हन, दाना पानी के उपाय ना आई हैं। नहीं, दाना पानी खाए के हुए ना। झूठ बोल दिया, हमका चार बार रोज संझा सुबेरे खाए पी के इतना बढ़िया मिला था, काहे झूठ बोलत या? झूठ ना बोलते, खाना पीना, अब हमरे खिया है दामाद के सेवा पानी न कर। पहले सुन ला समधिन, तू बताओ। जवन हमसे कहत है, उहे तोहका हम बतावत है। का? इहे कि वो आइन खेत देखावे चला गएन, उनका अरे, खेतवा देखे गए है कि ना दामाद जी? के आए संझवा खाना पीना। खनवा तो मिलबे करे समधिन, अब खनवा, हमरे खनवा का खनवा मिले बाप पूत ओइसा नहीं है ने, कई उठा के है, खपड़ी के। खात पीते, या ये ना दिया, हमका बहरे बैठा के ना घरे में रहत है। देखत है, का ओ, मैडम, चुप रहा, तू शांत रहा, ना फिर जान ली। अरे बूढ़ा, सुनो, सुनो, समधिन, इहे दइ दे हमरे बूढ़ा का, बहुत कलकलात यहाँ खाए ले, भूखी होइहैं। मगर का बा, बहुत चार बात तोरे यहाँ, ऐसे लाइटिंग का तो ऐसे पकड़ पकड़ बेटवा के लेके चला जा, कहाँ बनवा जी। सुन ला, देख ले, आई हाँ, हाँ, तो छहर बात। बाबू, ई का करत ह? अब बोलत बतलात ही, हाल चाल लेत ही, खेती बारी का आलू, पालक, लहसुन देखत ही, और का हियाँ पहाड़ नोचत ही? हम तो कही छिनराई करत ह। अरे पतोहिया, ई का कहत है तै? काहे न कही बाबू? दीदी जी, जीजा और तोरे बुढ़वा नकिया कटा देता है। हम कौन नकिया कटाए? खोली तोरे माई सार पोल। सुना, एन हमका खेते लिया के नुआ गुंडा लगवा दिन मारा, बॉयफ्रेंड बा इनके। सब झूठ बोलत है तू, सब झूठ बोलत है। हम तो सब झूठ बोलता है। हाय लाओ, मुंह नोचवन का बॉयफ्रेंड है कसम। झूठ बोलते ही। झूठ बोलता है। करे सही अटे। नहीं, हम झूठ बोलता है। खाए दे, हम कसम खाए। अरे का कसम खाए दामाद जी, चला आजकल के लड़के की का हो समधिन, हाँ। ये शिक्षा सिखाए हो, चुरैलस खड़ी हैं, बुढ़वा हमार खड़ा मूड़ नाहीं ढाक सकत हैं। मॉडर्न जमाना चल अब भाई तो हम देखान है, अब भाई तो हम देखान है, बुढ़वा खड़ा भी नहीं मूड़ ढाक ले। सुना, डिजिटल चलता है, डिजिटल। आजकल बिटिया पीछे परेशान है, डिजिटल के जमाने के पीछे। डिजिटल जमाना है ना? आजकल बिटिया दमाद कोनो गुना ना, बिटिया पता है मुँह काट के बोला इनके सामने। बुढ़वा, ये गुस्सा लागत है। तू बुढ़ाई दे, तोरे जवानी चढ़ी है। देखत या समधिनिया का का बोलत क्या है? चुप रहा बिटिया, कैसे बोलत क्या तू मनई सामने? यहाँ बुढ़ऊ साथे सनकी मटकी करती है। करे हम तो माई ते हम कैसे कहत है? काहे न कही? ए, सब चुप रहा, ड्रामा सब खत्म करा। जानता, चला घरे, तैयार करके इनका भेज दा। इनका लेके हाँ, जा लेके इनका, जा। पहले एक काम करते हैं, हाँ। हम समधिन के लिए आए कि आवत ही, इनका सब एक सब बहोर के लेके चलते हैं। चला, ठीक है, ठीक। नहीं, हम कहीं पालक उलक ले ली ना समधिनिया से। आलू, आलू, आलू ले ला, आलू और कच्चे। चला, चला, हम समझाते हैं, सबसे हमरे मत बतला। ना जाबा। चला, आवत ही, घर चला, पालक उलक लेके आवत ही। नहीं, तोका लियाइ चलब। चला, चला, सब, चला, समधी जी, तोका लियाइ चलब, चला, चला। चला, बेटवा, तोहार माई रुका, रुका, रुका। गंजिया उंजिया खोदवा ले, तीन बोरा खावा जाएगा। माई के अपने अगवा लिया चल जा तब तो। बुढ़ाई दाम गंजी नहीं आँखी देखे, चला था, चला तू। भैया, अरे राम राम, आप सबके स्वागत है भैया अमित कॉमेडी शो में। आप हमार वीडियो देखें, लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें ज्यादा से ज्यादा। वायरल कर दिया, ठीक है भैया? और हम नई नई कॉमेडी बनाई, आप प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखें। और भैया, कबो भी अपने ससुरारी जाया तो दोस्त यार एक आध दू ठे जरूर लइके जाया, नाहीं तो आजकल का सढ़ुआइन जौन बाटे ना, तोका वहीं फंसाए दिहे और वहीं फंसा रह जाए भाई, जान ला। और बेइज्जत कराए दिहे, दोबारा कबो जाओ के मन न कहे ससुरारी। का रे बेटा, अब तो कबो जाबे ना? कहाँ? सढ़ुआइन घुमावे, खेते बारी। नाही, ना जाब। जाबो करब ना, तो अपने मेहरारू के लिया के जाब साथे। एक काम करा। हाँ। अपने माई के कह दे, अबे हमका तोका 15 दिन भा है आए। इनका कह दे, जा चली जा, अबे हम 15 दिन और रहब। भगवती गाड़ू चला, चला, ना तोहार भूसा निकाल ले। ना, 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 हम ना जा, बेटवा बता जा, समधी नामा चली हो, छोड़ा इनका। अच्छा, गोरकी चमड़ा देख के पसंद कइले भगवती गाड़ू। अबे तोहार लूली ना है, कहाँ देखत है भाई, सही नाचत है एकदम। मैं पीछे कहत रहूँ, टूट गया। आ, आ करत रहूँ। अरे, जाते बाबू। तू बुढ़ाई दाव कला करबे। तो भैया रे, एक्टिंग न करब तो कैसे आगे बढ़बे? तो भैया रे, वीडियो खाली मनोरंजन खातिर बनाए, ना कोनो जात जाए, ना कोनो धर्म पे, बस आप लोग एका कॉमेडी के अंदाज से देखत जाए। और आप लोग जहाँ जहाँ से हमारा वीडियो देखत हैं, चैनल का लाइक करें, सब्सक्राइब करें, ताकि नोटिफिकेशन आप तक पहुँच जाए, एक नई से नई अंदाज में कॉमेडी बना के दिया जाए आप लोग का। हमारे की मूवी आवे वाली है, 1.5 घंटा प्लस। भाई बना भाई का दुश्मन। ओकर ट्रेलर आए बहुत जल्दी, ओकरे बाद मूवी भी है, ऊपर प्यार दुलार बहुत अच्छा दिए, मिलियन व्यूज ऊपर देख। और इनके का सोच आता है कि नहू बोलते हैं? हमार सोच ये है कि बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। यार बेटा, फिर नहीं समझ पाए। बोलो, बोलो, बोलो। अरे यार। अरे बोला ना। पहले बुढ़ऊ तीन पाँच जिन करे, चला। रुको। चला भाग ना, चला। समझे ना, जब तक इजाजत ना करे तब तक हम ना जाब।